अच्छा, ये बतावा, पतोह जुठारा खाए, प्यार बढ़े? हाँ। हे, तू जुठार खियावा इनका, जुठार खियावा। रुका। प्यार बढ़ावा, देख कितना प्यार बढ़ावा तने। हाँ, दा, ला खा। ए पतोहू हे। का हुआ है? नैहरे से लौटी बाटू, पाहुर ओहुर पाएन होबू, लावा, का पाए हो? पाहुर ओहुर कुछ पाएन आइ बाटी, जानता है बाबू। ओह कहती बिदाई सिदाई होत रहे, सब मार बुखार छोड़ छोड़ रोवत रहेन है। हम जो नाई लेट होत रहन के बाबू जो नाई खाए पिए के पाए ना होई, जल्दी चली आए जाना, पाहुर साहुर कुछ मिले नाई। अगर तोका हमार इतना चिंता होत ना, अब 5 दिन पहले ना जातू बियाहे के, जौने दिन बियाह रहते, वही दिन जातू। हाँ, भगवती गियारू ढेर के बोलता। हमरे नैहरे बियाह बाटे त जौने दिन बरात आए, मोह दिन जाबे बड़काइए, हाँ? हम जानत बाटी, तोरे नैहरे वाले सारे भिखारी हन, काव देही, खराव लड्डू तक न दीन होई। ए हे, भिखारी जिन कहा, तू बहुत बड़े बाप के औलाद नाहीं यहाँ, समझे? हम बहुत बड़का बाप के औलाद ही, हमरे बाप के लंबाई 7 इंच इतना बड़ा रहन। इतने बड़े बाप के औलाद होते ना तो आज काठी महला लहरत हो, ई नहीं पतरी पतरा धरा होत, जाने? ई का तोहे देखात बा? ई महला ना होई? हाँ, ई कौनो महला आटे, घर में घुस जब जो ना सामान रखे जगह ना बाटे, न सोवे जगह। त का करे हमरे घर में बाटू, हाँ? आ चली जी बहरे, वहीं अपने नैहरवा रही हो तू 3, 4, 5 साल। मजबूरी के नाम महात्मा गांधी होत है, जाने कि नहीं? हमार माई बाप हियाँ बिह देहे बाटेन, त हमें मजबूरी में रहे के पड़े। अच्छा, चला ठीक बा, मिठाई नहीं पाए हो ना? कुछ नहीं पाए, ना मिठाई, ना लड्डू, ना कुछ, जाने? अब पैसे वैसे विदाई पाए हो, बुला बता। विदाई? हाँ। आए बिटिया के बियाह रहन हुआ, हमें कौन विदाई मिले बड़काई है जना? बेटवा भी है यहाँ जो ना विदाई देई। हमरे से हियाँ सबके विदाई दे जात है, 100-100 रुपया, एक एक साड़ी, एक एक खाजा, हाँ, एक एक लड्डू। तोरे हियाँ सब भिखमंगा हैं, जौन 100-100 रुपया देतिन। हमरे हियाँ बियाह पड़त है ना, कम से कम सबके कुछ ना है तो 1001 रुपया देथिन और बढ़िया एक आध 2000 के साड़ी। तब 10,000 पाइन की बाटू लकलकात चली आऊ, हाँ? लकलकात चली आऊ। हमरे भैया बाद में हमें देई ही। चला, फालतू बकवास न कर, जा अंदर खाना बनावा। हाँ, तो जाते ही ना बाटी का। ए, हे पतोहू, रुका। का? काहे दुनो जने झगड़ा फाने हट गया? अरे, आई बाटी नैहरे से पाहुर लेके, मांग ले, खा ले तू। हाँ, हाँ, दा पाहुर पतोहियो। पाहुर बड़े परेशान यहाँ मेहरारू मन से दुनो जने। और ना जानती है, जो ना विदाई होत रही, तबे हम चली आवे बिटिया, विदाई ना भई बाटे। अच्छा, त का कर करा, तो सोझे बताई देना। सोझे बताई देना। कहाँ बाटिन देवरान रानी? अंदर रहिन और कहाँ बाटिन? अंदर रहिन और का? आ तू कहाँ इतना रंगा चुंगाई गई रहू? अरे हम गए रहे ना, हाँ, फलाने खिए बारात पहुँचावे। हाँ, बारात पहुँचावे। काहे तोरे बिना बारात उनकर जात ना, तू न जातू ते आऊँ। देख ले बुढ़ऊ कैसे बाजत है, गाँव में बियाह पर बारात पहुँचावे न जाबे। अरे ये लंका डाइन है ऐसी, तू बतलाबे जिन करा। बाबू, तू का करे लिपस्टिक ना लगा, माई लिपस्टिक लगा, तू का करे साड़ी ना पहने, माई साड़ी पहने, तू का करे इसी बार डिजाइन में ना बने, माई बांधे ही। अरे गरीब बारात भी देख रहे, हम घर रखा होत रहे, का करे हम डिजाइन में अपन बार बांधी था। हाँ, तो एक आध दिन बूढ़ा तोरे हाथ से फुर्र हो जाई ना, तो रह जाबा हाथ में सुरती मलत। फुर्र हो जाई, चले, हमें कौनो दिक्कत नहीं है। हाँ, कौनो दिक्कत नहीं। दूसर कैली है ना? हाँ, हम दूसर बियाह कैली है। तब का, दूसर तो कहीं ले जा, जब मेहरारू मन से तो दोनों जने वैसे ही बाट्या। अच्छा, का ले आओ पतोहू? कुछ ना, चप्पल जूता है ये में। चप्पल जूता उतना भारी झोला में? हाँ। क्यों चुराए हुई? पहिरे का हुआ तब? का पहिरे, साड़ी पहिरे है ना? अरे लइयावा तो झूठ जी न बोला। हर जे कहा था चप्पल जूता मार जोन सोने के गहना उना पहिने रहे, उ कुल बाटे जानू। मिठाई ना मिले? मिठाई लड्डू कुछ ना मिले। अरे पगलाए गिया, कहा तही बिदैया होत रही तबई हम चली आए हैं। जा, तोहार भाई बाप पता नहीं कैसन हन कि तोहका चाटे पहुरव ना दे हैं। बूढ़े, एक बात बतावा। का? केकरे हियाँ 2 बजे बिदाई होत हैं? बिदाई आज समय सबकी हियाँ 7 बजे हो जात है। हाँ, तो मुहूर्त के हिसाब से होत है, जाने बुढ़ऊ करियंडू। हमरे हियाँ मुहूर्त जब बजे रहत है, तब जे मुहूर्त के हिसाब से बिदाई होत है। ई ना सबेरे ठेल द बिटिया जा। हाँ, तोहार बाबू बड़का पंडित हवाई के रहन। बाबू हमार पंडित तो हइया, तोहरी तरह थोड़ी ना खरगोश है जोन मुँह ले बाट्या। हाँ। बड़का आइया। चल अच्छा ठीक बाटे, लड़ल हूँ ना, जा बर्तन वर्तन माज धो जावा, खाना बना के रखे है। हाँ भाई, चपाई देब लूहू। अरे हम बना के रखे है, खा ले, बर्तन वर्तन धो ले। अब बर्तन वर्तन ना धोब, आज हम बहुत ज्यादा थकी बाटी, रात भर नाचे गाए जो ना है, पूरा थकी है, रिश्तेदारन के पूरा पानी पिया, जमाल पे खियाए पियाए कुल करे। हम कहत बाटी जब थकी बाटू का चली आओ हमरे यहाँ, वहीं रहे तू, आराम कर ले तू। जब आराम हो जाते, तब आए हो तू। हाँ, तो आराम करे के रहन, बात बतावत है ना, हमरे भैया ये आवई ना देत रहन, कहन, "बिट्टी, एक आध महीना रुक के तब जे।" तब पैदल चली आओ, इतने उनका से होत ना, गाड़ी के छोड़ देते तो है। पैदल ना आई आए का लुटाऊ, समझे कि नहीं? नहीं, हवाई जहाज तो कहीं उतारे से। हाँ, भैया घर के पिछवा छोड़ दे रहन, समझे, उस पैदल आवत ही बड़का आई है, हाँ। अरे, तो दुअरवा तक आए के होते। उनकर भैया ये लजात रहन ना, कहे सरवा मिठाई उठाई कुछ ना लेके आ रही है। अपने इतना लपलपाप साड़ी पहने बाटिन, और हम कहत रहे बूढ़ा एक ही साड़ी दे दे, कहिन कहाँ हमरा साड़ी बाटे, साड़ी थोड़ी ना बाटे दुलहिन, ई का हुआ पहिने बाटू? आ तू तो ललकी पसंद करू है, कहू करिया ई हम ना पहिनबै, त ललकी तो निक बा। तीन तीन चार चार ठे बिछिया पहिने, हमरे गोड़ में एको बिछिया ही ना है, ना पायल एको। अपने बाप ससुरो से, अपने भाई से कहि लेना, मन पनवाइ दे। मन पनवाइ दे, हमार भाई बाप जिनगी भे करही, तू का करबा? तू रंग दरबा का? बड़का यहाँ। जात ही अंदर हम। जा, जा, हट, हट। हाँ, लखू जिन ढेर के चबाई ना उबू का? अरे जा तू। हाँ, जाता ही यही। तू खुदई हमसे चबाई डाबू, हमसे का चबाबे? का करे तोह सके हम चबाई? जब देखा, हम झूठई ना तोह से बहस नाई करता ही, सबेरे पार मारू दिन खराब। अरे बूढ़ा बतासा उसासा नाई पाऊ? हाँ, लइके आई है चपबा। अरे, लावा खावा जाई। लावा खावा जाई। अबे बारात लौट के आई ना, इनका बतासा चापे के चाही। अरे, जब बरतिये पीते हो तो जौन सब लुटाओ तो मिल नहीं हो तू। हम पी नहीं जाई रहे हैं। कि हाँ, नहीं तो बोले बुद्धि ना आवे बेटा। गरीन चमकाई से खावई, ए पतोह आपन देखई, जौन बूढ़ई ना आपन देखई। हम और जल्द बड़ी सोई, सब ऊपर पर। चारों कोई ती हेर ले, कहूँ देखाता ही ना बाटे। हिया ना देख ग्याड़ू तू बाटा कंघी शीशा लग जुल्फ झारता, हाँ? आई गयो? हाँ, आई गए। आई गए। आई गए। तोहरे पास तो उतना टाइम नाई रहन। अब वहीं टेंट पेंट होई कहाँ जात बाटे? हमार माई बाप तोहे बोलाएन है कि दमाद जी के लिए आए, आओ, चला आवा, कुछ कार बार कर ले, हाथ बटाई ले, रच के ठीक रहे। लेकिन नाही गया, नाही काव करे, नाही आया। तो का हम टेंटे वाला दिखाता ही तोरे हियाँ, जब हम टेंट लगाउब, काम करब? तोहे कह रहन का तू टेंट लगावा जो नाही काम करा? तो काम का मतलब का होते? कौन काम करी तुम जाके हम? अरे उहे खाना साना बटवौता जो नाही और का? मिठाई सिठाई बटवौता। अच्छा हम बेटर ही बेटर। कुल बेटर ही करत हिन सब। और का, खाना परसई वाला, मिठाई बांटे वाला काम बेटर का है, टेंट लगावे वाला, टेंट लगावे वाला काम है, हर काम होत है जानता हूँ सबके। तो गहो ते हलवाइन बन के पूरी छान दे हो होते। चुप रहा, ज्यादा जिन बोला, ठीक बा? तोरे बड़की बहन के बियाह में गए रहे, हमका एकदम नौकर बना के रख दे रहन, दमाद जी हे कह, दमाद जी हाउ कह दिया, मारे एकदम मार जिंदगी नरक कर दे रहन, ई खातिर अब की छोटकी वाले में ना गए। हाँ, तो दमाद जी कह देते तो कट जाते का, कह दे रहे तो कट गए रहा का? तोरे घरे बियाह पर तो अपने घरे करा था कि नहीं करते? हाँ, तो अपने घरे करी था ना। हाँ, तो? तोरे घरे करी हम? हाँ, तो ससुरारी में कह देबा तो का होई जाए? देखा, हाँ। अगर अपने घरे काम करता हूँ, काम का आवत है। अच्छा। अगर वही काम दूसरे घरे करता हूँ ना, ओका गुलामी और नौकरी कहत है ना। केस दूसरे घर कहत हा हो? हाँ। तोहार आपन ससुरार या जैसे तोहार घर वैसे ससुरार। वो आपन घर है? और का? हमारे नाम लिख देंगे भैया ना। का करे तोहरे नामे लिख देही? जब हमार घर का तो वो आपन घर है तो लिख देंगे। लिख देही, लिख देही। तू आपन घर दुआर हमरे नैहर वाले के नामे कह देबा? तोरे नैहर वाले के ना हम ही नाहीं बुलावते काम करे खातिर। काहे नाहीं बुलाता? अपने छोटकी बहनी बियाह में बुलाए नाहीं रहे। हमार भाई बेचारा दिन रात तोरे खिए जुटा रहन, बनवै से, खियावै से, माजे से, धोवै से, बरातिन के देखभाल करै से, हर चीज से जुटा रहन। तू कह दे हमरे घरे नामे तब जाने। अब भाई तोरे नैहरे कौनो भी कुछ भी कार्यक्रम पड़े, कौनो बियाह शादी चाहे जौन पड़े ना, हम ना जाब, मतलब ना जाब। ना जाबा ना? हाँ। चलो ठीक बा, ना जाबा तौ। अभी बताओ तू जात कहाँ बाटे? शीशा उसा लइके झारत हा बाहर। मतलब बाहर ना झारी? बाहर झारत हा, पिछवारे का करे आई झारत हा, घर दुआर नाइन का तोरे? ई का पिछवार दूसरे का, ई पिछवार अगवार घर सब अपना ही है, ठीक बा? हाँ, तो पिछवारे कौन जरूरत है झारे को? रोडिया के जोन मेहरारून कुल जाते न उन्हें देखावत हा का? अरे पगलेट, हुआँ अगर दुआरे झारब तब हुआँ देखिए रोड वाली मेहरारू, ई तो पिछवारे में के देखे। हाँ, तो घरे में झारा करा बाहर। आज के बाद ना, हाँ। बहरे ओहरे पिछवारे छोरे बाहर झारे जरूरत ना, घरे में झारबा तू। ससुरारी से कुछ लाई हो ना, चला खिया पिया तो। हाँ, कुछ ना ही हो ना, चला खिया पिया। खाए बरे बड़ा कूदा बाट्या। और कहत रहे ससुरारी चला, तब त नाई गया। हमार माई कितना प्यार से बुलावत रहे, "दमाद जी चला आवा, चला आवा।" अगर ये बरगा होते ना, तो का भात खवाई, सोने का अंगूठी देते। हमरे कुल जीजा पाएन, तुहिन पिछड़ गया। एकदम पगलेट यहू का, सड़वनी के बियाह में देते भात खवाई कि लड़किया के सारे के बियाह में मिलत है? नहीं, हमरे खिए जो नहीं, ऐसे ही दे देथिन, बिटिया के बियाह में भात खवाई जाना। अच्छा, हमका लालच दिन, ठीक बा, हम जाब ना, तू हमका कितना लालच देबू? ना जाबा ना? नहीं। हाँ, तो जिन जो फर भरोसे हमसे का लेना देना बा। चला, आइटम मिठाई उठाई लायो, खियावा। हाँ, आवा चापा। चला। जल्दी से निकाला आइटम, काउ काउ लाई हो। हाँ, चापे बरे बड़ा कौन बाटे, काउ काउ लाई हो? अरे, जीभी हमरे पानी चुआ जात बा। छेना है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, बहुत कुछ बा। कलाकंद है, काजू कतरी बाटे, बताओ कौन कौन आइटम चाही? तोरे बहनी के बियाह में इतना सारा आइटम बनवाए रहे हैं। और नाहित का? हम तो अब पछतात है गए ना आई हम। हाँ, पछताबे करबा तू। वही हाल है ना ससुरारी, जे ना गा उहो पछताए, जे जाए उहो पछताए। लाओ, ले। ले। ये ससुरे खर्रावा लड्डू बनाए हैं, बतावत हूँ जौन है काला जाम, काजू कतरी दुनिया भर गिनाए ले गयो। हाँ, तू ऐसे पूछता ही यहाँ तो काउ करी हम? एक ससुर हमरे यहाँ कुकुरो न पूछिए खर्रावा लड्डू। हाँ, हाँ, हाँ। और का? कुकुरो न पूछिए, कस कहा था, हमरा नैहर चीज के अगर अपमान करबा ना स्वामी, तो हम तुम्हें जिंदा गाड़ी देब। ये देखा, कुल मन चीनी जना देबा। चीनी ना, देसी घीये में बना बा, पेवर देसी घीये में। ई डालडा में, डालडा में। डालडा में ना बे। एका खाए ना ढाई सारा बा। एका खा। हाँ। एमे देखा निछान खोआ भरा बा। ई तो सरो जैसे हड्डी। जुठार दे। गया कुल? तू खा ले। तोर जुठार हम खाबै? रात दिन खा। हाँ, चाह पी ला। दुलहिन, ए दुलहिन, बर्तनवा ना माजू, कहिया माजबू? तोहर महतारी ने एकदम उबिवाई ले है बा बुढ़िया। हे सुनता हा? हाँ। एक हम चोराई धई देता ही, और हम जाता ही बर्तन माजे, बूढ़ा में बोलावती है। अब तू का एक काम करा, जा दुकानी पर से बर्फ ले आ, अपने मुँह में लगाओ, ठीक है? हाँ। हम जाता ही। जा। माई जब से आई है, नहीं भीतर आई बैठी, यही ने पता नहीं का करत है। यह देखा, यह देखा, दुनो परानी मिल मिल ना यही मिठाई खात हाथ गन, आ तौने कहत हन कि हम लई के नाई आई है। अब देखा, आई के हेरही ना, तब पइहे तो पता लागे। अब एका मिठाई ना हम बुढ़ऊ अकेले खा चुकउबई। हे बुढ़ऊ, बुढ़ऊ, हे बुढ़ऊ। काऊ है? बोला, बोला काऊ है? हमेशा सोते रहत हैं। सोई ने त का चली लड़ी ढकेली? लड़ी ढकेली? अरे कुछ कामो कर लेवा करे। कौन काम बा बताओ, कौन काम बा? बा? हे आज जथा भी ना तहार पानी चुअत जात रहा जी भिगना, उहे लइके आई बाटी। काऊ है? अरे मिठैया। केकरे हिस मांग के लेके आऊ? केकरे हिस मांग के लेके आऊ? सुनबा तो हइये ही ना पहिले हम काऊ कहत ही है। अच्छा बतावा। अच्छा बतावा। जवन पतोहिए से मांगत रहा ना, पतोहिए कहे से नाई लइके आई है, उ लइके आई रही, भीतर आई खात रही है। हम गए हैं ना, देखे हैं ना, तुही पड़ा रहा, हम लइके चली आए। मतलब तू चुराए लिहू? और का करी, जब सीधे ना दही टेढ़े लेन के पड़े। लावा खावा जाए। अरे हियाँ ना खा, अब हाँ निकरे घर में से ना देख ले, चला खत्म आड़े खाई जाए। चला, चला। हाँ, चला आवा। बूढ़ा हो। का? जल्दी से खोला खाई हम, हमरे मुँहे से पानी चुए जात बाटे। ला, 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 जितना खाए के होई ना उतना खा। हमरे चलते खाए के पाई जाता है, नहीं तो ना इहो नसीब ना होता ही। देत ना पतोहिए। कहाँ देस, इतना मांगत हूँ, हमहू मांगे देता ही नहीं रही है। वैसे बहुत निक बाटे। निक बने? हाँ। तबे भीतरे गांठत रही है। कहा कही? हाँ। पतोह बहुत चालाक बाटे। बहुत चालाक बा। इतना मीठ मिठाई कहे, एक्कौ नाई पे आए बाटी। का काकी, काका हियाँ का करत हाथ के तुसे बैठ के? अरे कुछ ना पतोहू, उ ऐसे ना हम और बुढ़ऊ बैठ के बतियावत रहे हैं। आराम करत बाटी हमसे। वैसे काकी देखी त हमेशा काका के छाती चढ़ी रहा, तू कैसे आज प्यार से बतियावत हो बैठ के? अरे कुछ ना, वैसे ना एक दवाई उवाई मंगावे के रहा, उहे हम सबे सलाह करत रहे पैसे कौड़ी कहाँ से आए। अच्छा। तू केथा बिदाऊ हा? अरे हम केथा बिदिया, हम ऐसे जात रहे हैं, हम कहते कि काकी काका काव करत हन बैठ के, कीड़ा उरत ना काटे से। देखा, नई नवेली हो, ज्यादा बाहरे भीतर ना टहरा करा, जा अंदर जा, जा। हाँ, जात है काका, वैसे कुछ महकत बाटे। का महकत बाटे? ए, मरचवा महकत, मरचवा। नाही काका, जैसे बालूशाही महकत बाटे। तुसे कुछ खाता है का? नाही, कुछ नाही खात ही है। वैसे देखत ही काका के मुँह में लगा बाटे, अरे, देखी। कुछ ना ले, या कुछ ना बाटे। अरे यार, कुछ हम देखे हैं, लेकिन तू दिखावत नहीं। हाँ, लड्डू खात रहे, का करबू? के चोरी खात हो लड्डू? या भैया, देखा। देखी काका, मऊ खियो का करते हो दे या? का करते हो दे? तोहार बाप सार में एको लड्डू दी राम से कब? अरे काका, जब हमार विदाई होई का रे, हम हियाँ अपने घरे, तब तुहूँ से बहुत खाए रहा। चीख ले, ले। काका, ई कौन जबरदस्ती है? थोड़ा चिखा देता ना लड्डू, ई तोहार घट थोड़ी ना जाई। बहुत बढ़िया बा, बहुत मीठ बा। सही में काका? हाँ। थोड़ा सा इधर कही दे। थोड़ा सा ही? हाँ। होई के ना, अब कल्ले से हियाँ निकल ला, हमसे लड्डू खाते हैं, हम कसे कादे से खाई दे। चला ठीक बा, खा लड्डू। हाँ, बड़की आई यही है। बूढ़ा फालतू बात ना करा, खा तू बताते, खा। हाँ, खा। चलिए मिठैया अपन खाई। आ? मिठैया? हमार मिठैया कहाँ चली गई? हमार मिठैया के उठाए ले गया? हम बर्तन माजे के, हमार मिठाई गायब होइ गई। हमार मिठाई, हमार मिठाई। का दीदी के इतना तेज तेज हल्ला मचावत हू? अरे दुलहिन, तोहई काउ बताई जानत हो, अपने नैहरे गई रहे हैं, पाहुर साहुर पाए रहे हैं, खात रहे, बूढ़ा बोलाइ लिहिन, चली गए बर्तन माजे। अच्छा, पहुरवा हम्मे देवी जी रखे हो का? नाही बहिनी, हम खाए बेरी रखे रहे, हम खाए त हमार मनसेधू खातिन आए देखत ही पहुरवे गायब बाटे कुल, के लाई गया? बूढ़ी के बूढ़े तिनकर ना ले रहे हैं। हे दीदी सुनत हो? हाँ। पिछोरा देखे ना मरचोक लगे, तोहर काकी और काका बैठ के ना मिठाई खात रहेन हैं। का बात करती है? हाँ। एकर मतलब बूढ़ा हमें जोन है भेजिन बर्तन माजे बरे और इधर आइन हमार जोन है पाहुर लगिन चोराई चापत यहाँ। हाँ। रुका देखत ही हम। ठीक बा, जा हाँ। देखा। आ पूरा मिठाई अपने भकोसत बाटू, हमें रिस रिस देत बाटू। खाए नहीं पावत है, का तो चोराए है। हाँ, बताओ तो हो। हाँ, हाँ, चा पिला, चा पिला। तोरे सबके लाज शरम नाई लागता। पर तोहू क जुठारा खात बाटे लड्डू मिठाई, आ? जुठारा हो चाहे मिठारा हो, हम कुल खा लेबे। लड्डू मिठाई चाहे कचड़ा में बहाव रहत ना, हम उठाए के खा लेत है। और का बुढ़िया तई बताओ, हमें जोन है बर्तन माजे के बहाने भेजे है और हियाँ चापत हो मिठाई हमार कुल। हाँ, खाबे, का करबू? कैसे खाबू? हाँ, बतावा। काहे खाबू? अच्छा, तो मिठाई कहाँ से आई है? तो अपने नैहर से पाए ना रहे हो मिठाई? हाँ, तो हमार माई बाप हमारे बरे दे रहन, तो वही सब जने बरे ना आए रहन कि तू सब चापत जलाई ले। अच्छा, अच्छा, देखा बुढ़ऊ कैसे कल्लाता है। और जौन हमार से खिए बैठ के चापत हो। काऊ तोहार सके खाई थी, बतावा नहीं, काऊ खाई ले? जितना खियाऊ तू नहीं ना, ओसे 10 गुना ज्यादा काम करवाई लेत हूँ। अपने नैहरे जात रहू, हमरे ही से 50 किलो आटा, एक झपिया, टाकी, पांठ बर्तन कुल उठाए के ले गई। तहार बाप सर्वधीर रहा, हमरे पैसे सारे हैं। तू तो कल उठाऊ बोलबे जिन करा, समझा? मेहरारू कदरई नाई करत, मेहरारू जो ना दूसरे दूसरे के मनसेधू क देखई ताड़ई, और ये जो ना मेहरारू तरफदारी करता। अब तोसी कौन मतलब है? हमार मेहरारू चाहो जहाँ लखाई, चाहो जेकरे साथे जाई, तोसी कौन मतलब? हाँ, गोरहर मेहरारू पाई गयो बाटे, तो उहे हमेशा चढ़ा रहत है, समझा? ढेर के जिन बोल, हमार मिठाई वापस कइ द्या। तहार ना होई मिठाई। हमार मिठाई वापस कइ द्या। एक हम मांग के लेके आई बेटी दूसरे से। हमार मिठाई दे द्या। हाँ, तो का बात है? हमार मिठाई चोराई खात, आज के जुठारे रहे तब। राजू बाबू, तोरे से कैसे ना लाज शरम बा, ओकर जुठारा मिठाई तू खाता है? हाँ, हम खाए ले भाई। अरे बुढ़ऊ, पतोह जुठारा खा, पाप होते पाप। प्यार बढ़त है जुठारा खाए से। हाँ, तो प्यार माई साथे बढ़ावा, हमरे मेहरारू साथे नाई। नाई, हम पतोह साथे प्यार बढ़ाऊ। तू मिठाई ओकर दे। ना देब सारे, तू सारे हमार बाप बनबा, हमार बाप बनबा। पतोह जुठारा खाएंगे। ले, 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 पकड़। तोहरे ऊपर हम भूत करवा देबे, जितना मिठाई खाबू ना, उतने तोहार पेट पिराए। हाँ, भूत अपने मेहरारू के ऊपर करवावा। सनवा कनवा टूट गई का? अरे बुढ़ऊ, हमार कनवा नचाई गे बा। चला, तोरे दूसर कान लगवाए देब हम। अरे माई रे। ज्यादा अगर मिठाई खाए के शौक होए ना, हलवाई बोला दे बाजार से, कुल सामान लाके दे दे, आ डेग्गा चढ़वाई के हियाँ बनवा ले 2 कुंटल, रोज मिठाई खा। जब हमें हलवाइन बोलावे के जरूरत रही, त का करे इनकर माई बियाह करी ना, का करे इनकर बियाह परा रहा। हाँ, त अपने नैहरे से थोर के लाई रही, हमका देबे नाई के, तोका दे। ओ, तो हम ना दे। नहीं। जानता है? हाँ। इतना ही नाई, हमरे माई बोलाए रही ना कि जो नाई अपने सासू ससुर के लिए आयो। कहत रहन, कहन जाओ ही मलिच्छे नैहरे में, उन्हन के भिखमंगा है, कुछ खाए पिए के बाना, हम जाब ना, गए नाही। उन्हन सारे भिखारी तो हवे करन। तब का ओकर मिठाइया खाते हैं भिखारी के? मिठाइया देखे बाद हम ललचिया जाइत है। ललचिया जाइत ही। भिखारी के मिठाई खाई बेर तरसत आ, तोरावत आ, कुकुरन के ना लकलकात आ, पाई जाई चाटी अच्छा, ले। ई बतावा, पतोह जुठारा खाए प्यार बढ़े? हाँ। हे, तू जुठारा खियावा इनका, जुठारा खियावा। रुका। प्यार बढ़ावा, देख कितना प्यार बढ़ावा तूने। हाँ, दा, लखा। छोड़ दे, छोड़ दे। तुम बेशरम हो गया, तो हम दोनों मिली का? हो गया? इतना झूठ बोलत आत गए ना, हमसे जानत है, मनई एक लड्डू जुठारे से पूरा ना जुठरता ही। पूरा जुठार देबू, उ जुठार जान के रखत है, उ हमका खुदे ना देत है। चला ठीक बा, अब तो ले लहू ना, अब जाए अपन खा। ऐसे कुल मिठाइया ना चाट चाट जुठार के धई दे रहे, तब वो तो सजनी मारू कुल अच्छियन की ना चाट लहू कुल मिठाई। बूढ़ा हो, का? एक काम करा, हम चलत बाटी फिर से अपन बियाह करबै, ओमे मिठाई बनवाओ, तब ओका मिठाई खाबै, एन हम दुनू मिली के एक मिठाई न देबै। हाँ, हाँ, सही कहा था। दूसर बियाह कइलो, ऐसो भी तू बियाहे बरे आत का ना अब है। बाबू, हम तो तोका कहब ना, तू 12 बियाह कइल, 12 बियाह, जैसे पहले के राजा नाई करत रहे ना, 12 बियाह, वैसे तोहू 12 बियाह कइले। 12 बियाह हो जाए हमार। और का? ए, कहाँ लड़कियन मिली ही? लड़की न मिली, कौनो बूढ़ ठेर मिली ही। हाँ, चाहे जौन मिली, मिठाई मिले ना। और का? ए बाबू, हम तो कहब ना, घटोप जितनी लहास पड़ी रहत बुढ़ियन के ना, कुल उठाए के बियाह कइले हा। हम तो कहा पहले अपने अम्मा के बोला, और पहले उन्हीं से बियाह कइले ही। बाबू। हाँ। तोरे बियाह में ना हम साहिबाला बनब, साहिबाला, अरे थे तोरे बगली बैठब। ठीक, ठीक, ठीक है। ठीक, हाँ। ठीक, ठीक बा। बूढ़ो। गाँड़ ढाका चड्ढी नाई ना, 72 ठे बियाह करी हैं। आलतू फालतू बात नाई, तू बाजा बाजे पे नचबू। हाँ। बाबू जानते हैं? हाँ। तू अपन देहुआरी करावा, माई तू जा जानता हूँ, बाजा के गाड़ी के बोलेरो लोग ना कुल सट्टा बुक कर रहते होते के। मंत्री, हाँ। अब पूरा गांव में ऐलान कर दिया। हाँ। अब बुढ़वा फिर से बियाह करे। हम जाते नहीं होता दिखाई सबके। जय, जय। हाँ। हमहू जाता रिश्तेदारी में न्योता भेज देबै। बूढ़ा, तू तैयारी करा डांस प्रोग्राम करे के।